लाओ बहिनी, कुल काम धाम कइ ले भाई, बर्तन माजे के परा बाय, चौका देवे के परा बाय, हो कोयर पानी चलावे के परा बाय, कुल कामे परा बाय। हाँ, बहुत थक जाई था दिन भर बहिनी काम करत करत। हम का बताई तनी, कब्बो कबार हमरे घरे सुखे आए जात रहिन, तो थोरे हाथ बटाए देत रहिन, काम धाम कुल कराए देत रहिन। आजकल वनहू नाई देखाए परत हैं। अरे तो देखाए काहे परिहैं? यह शायद चंपा आए बाटी, नाई तो चंपा जब नाई रही तब आवत रहिन, भौजी भौजी करत रहिन, अब आए के कुल काम धाम कराए देत रहिन। यह शायद तो नाई आवत हैं, अकेले करे परत है, बहुत थक जाए परत है, का बताई हम। जीव जरि गए बा, हाँ, का करी? चार चार ठो भैंस ही, दुई ठो गाय ही, और ओकरे बाद में कुल कोयर लाओ, काटो, सानो, और चलाओ, खियाओ, बर्तन माजो, खाना बनाओ। बूढ़ा बूढ़ी तो बैठी रहिहैं, खटिया तुरिहैं, कौनो कामे नाहीं उन्हें देखाई। अब कुल काम हम करी। एक जने बाटे हुए बाहर में, बारहो मास रहत हैं, बस खाली रुपया भेज दीहैं, बस रुपया से कुल काम होइ जात बा। और उन्हें घर के कौनो चिंता नाई है। धान काटे के कुल आइ गा है टाइम, धान काटे के है, दवावे के है, खेत जोतवावे के है, कुल देखाते नाई बा, खाद भूसा लावे के है। बस खाली पैसा भेज दीहैं, कहिहैं कराए लिहो, कराए लिहो। तो मैं केकरे भरोसे कह के गए बाटे, केकरे भरोसे हम कराई जाई? अरे सुखो भैया आवत रहिन, वनहू यह साइत नाई आवत बाटे। एक ठो कलुआ बाय, तो का कौनो काम बताओ, तो कही हमें पहले 10-20 रुपया दियो, तब हम कुछ कौनो काम करबै। ललका, ये ललका, कहाँ ही बहिनी? देखो बड़की जिज्जी आई गई। का बड़की जिज्जी, आओ, का है बाटी तो, आओ, चली आओ। का हो ललका, आजकल देखाए नाई परत हो, आजकल बड़ा काम तोहरे सिरे लागत है। और मुँहा काहे तोहार उतरा बाय, हैं? तू तो हरदम चहकत और खेलत कूदत रहिउ, हरदम घूमत टहरत रहिउ। आज तोहार मुँहा बड़ा उदास लागत बा, का बात है, कौनो बात है का? अरे हमार बड़की जिज्जी काव कही, काम करत करत हालत खराब होइ जात बा। जनते हो, चार ठो भैंस ही, दुई ठो गाय ही, सानी भूसा करा, बर्तन माजो, कपड़ा धो, और जनते हो बूढ़ा बूढ़िन के बैठी रहत ही वही खटिया पे, खटिया पे कुल चाही, वन्ने खाना चाही, और फलान चाही, चाय चाही, नाश्ता चाही, कुल खटिए चाही। अब अकेले बड़की जिज्जी हम घर से लेके बाहरे तक कैसे करी? थक जाई थई हम, और बहुत हमार हालत खराब होइ जात बा। कौनो उपाय हुए तो बड़की जिज्जी बतौती हमें। अउ अबा परे आग लागे दादा, आजकल के बूढ़ा बूढ़िन के। हाँ, ई नाई कहिहैं कि मने पतोहिया घर में मरती बाय और लाओ कुछ अपने उठ के लइ ली, चाहवे बनाई ली या कुछ कइ ली। बूढ़ा का करत ही, बूढ़ा तबही ठीक है ठाक बाटी, वन्हे नाई कुछ हाथ बटाई लेवे चाही। हमरे बूढ़ा बाटी देखो, बहरे काम कइ डारत ही, थोड़ बहुत करे के परत है तो करे के परत है, नाई तो झिनकू बहू आए बाटी वनही कुल हसायत करत ही, हमें तो कुछ नाई करे के परत है। और नाई जनती बड़की जिज्जी, कल हियाँ जनते हो, कुल दीपावली के सबके घरे पहुँचाए पहुँचाए प्रसाद आन दिया हुआ बारी के कुल यह खेते वह खेते हो, जौन पूरब पच्छू खेतवा बाय, पूरब और पच्छू बाय नाई, बहुत खलहवा बाय, वह लइ गएन दिया धइ के आएन, कुल जराए वराए के आएन, अब ओकरे बाद में तब खाना बनाएन। और तौने बूढ़ा काव कहत, हई नाई बनाई, हऊ नाई बनाई, हरदम बूढ़ा लल्लाने रहत ही। अब बुढ़ऊ, अब बताओ, वह बहरे गा है कमाए, वनहू नाई, बारहो मास बहर में रहत है, इहो नाई कहत कि चलाओ त्योहारे चली घरे। बताओ हमार बड़की जिज्जी, हम का करी, हैं? केतना काम करी और केतना हम बर्दाश्त करी, हम तो परेशान होइ गए बाटी। अरे बड़की जिज्जी, कबे आई ललका किहाँ तू? हाँ, है, हम तो जानी नाई पाएन। अब आई तो बतइबो नाई करी कि हम आइत बाटी, नाई चली आइत, हमहू दुइ झक बतुआए लिया जात। अरे कब्बो कब्बो दिन आवत है जवन तीनों जनी इकट्ठा होइत है, नाई तो कहू ईर घाट, कहू बीर घाट, कहू की काम, कहू ऊ काम। अरे दखिनहा, काव कही, आयन तो यह ललकस बतुआए लागेन है, तोहरे ही बारे में पूछही जात रहेन, तौधी तू आए गए, बड़ी लंबी उमर तोहार बाय बहिनी। और बताओ का होत जात बा, खाना वाना बनाए भइउ कि नाई बनाए भइउ? अबहीं कहाँ खाना वाना बड़की जिज्जी बनाएन, अबहीं सब नाश्ता वास्ता यह कई के तो बर्तन वर्तन धरा रहा, माज धोए के ऐसे चली आन। हम कहन जाई देखी, ललकस कहे रहन थोड़े दूध देव, दूधवा दई देती तो खीर बनावे का आज मन रहा। तो वह आए रहन ललका के लगे तो देखेन कि तुहूँ आए बाटी तो हम कहन अच्छा लाओ दे झोंक बतुआई लेई। हाँ, नाश्ता वह दिहन है, बूढ़ा बूढ़ी नाश्ता दिहन है, और चाय वह पी के वह बैठा रहिन सब है। कलुआ से कहन पी ले तो कहत है हम जाई थे खियले पे आई, और सलोनिया के मार के भाग गए बड़की जिज्जी, इतना दुष्ट बायू कि का बताई। हाँ, यह जियरा जरत है कि वन्हे पकड़ के मोर दी गटैया टिया मरी जा दहिजरू पूत, मारे हमार जीव आजिज कइ डारे बा। जहाँ देखो तहाँ जाए खुराफातिये मचावत है। हाँ, बज्र हरामी होइ गा है, बज्र हरामी होइ गा है बड़की जिज्जी, का बताई तुमसे। बताओ, कल्हिया सलोनिया का किताब धरा रहा, किताब फाड़ के बहाई दिहिस है। जानी? जाए दो दखिनहा, अरे ऊ कलुआ हुए, तू नाई जनती हुआ का। मौज मस्ती करे कत्ती ओका हरदम चिढ़ावत रहत है, वहू के, सलोनियो कमी नाई बाय, जाने हो? ललका जिज्जी, अबहीं दुधवा नाई बा का? नाई बहिनी, अबहीं दुहे नाई, अब दोई के त भेजवाई देबे हम घरा तोहरे। अच्छा ठीक बा बहिनी, तनी जल्दिए भेजवायु। यह देखो, यहाँ आके महारानी बैठी ही। अरे सरकार, पंचैतिया वराए के हो तो चलबू, कुछ बना बना के देबू, भूख लाग बा खाए का, कि तोहरे लोग का पंचैतिये नाई वराई? बस इहे, इहे आदतिया तोहार झिनकू बप्पा नाई निक लागला हमें। बस इहे आदत नाई निक लागला। जब जैसे कहूँ निकरी ला, तैसे पीछे पीछे चल देबो और तोहरे भूख लाग जाई। अबहीं तक बना के अगोरत रहन, तब कान कहाँ गए रहो मचकुल्ला मारे, यहाँ वहाँ दीदी बहिनी बैठ के बतुआत रहो। और जैसे तनी भर डोली ला, तैसे तोहरे भूख लाग जाला। कान कौने पेटे जात बाय। मारे हो हम परेशान कइके धई देत हो, खून चूस डारत हो हमार। भइया, आपै लोग निवारण करो, खुनवा हम चूसित है कि ये चूसत ही, केकरे खून बाय, केकरे नाई बाय, ये आपै लोग डिसाइड करो भइया। आ जाओ बड़की जिज्जी, काहे बड़े जने डांटे यू हरदम? अब भुखान हुइहैं तो जाए दई दियो, बनाए हो तो जाए दई दियो, खाए वही हैं। हाँ, झूठे वन्हे हरदम डांटते रहा लो तुम। हाँ दखिनहा, देख लो, कब्बो जो ये प्यार से बोलें, हम तो सोचीला कि चलो प्यार से हम बोलाइत है, लेकिन ये जब मुँह खोलिहैं तब जहरवे उगलत ही, जहरवे उगलत ही ये। वही लायक तू हइये है ना, नहीं तो जहरवा काहे उगलित हम तुहें? अरे अब तुहें तो देखित है तो हम सुखाए जाइत है। हाँ। भौजी पा लागी। खुश रहो सुखे भइया, खुश रहो। और कहो, बड़ा दिन बाद देखाए परे हो, कहाँ चला गए हो? कहूँ का देखाए नाई परत रहे हो? हे भौजी, कहूँ गए नाई रहन, इही बनवारी भइया के नाते नाई आइला। जैसे आइला ते कहाँ ले खइही पीही कत्ती आवाला, और कौनो काम तो रहत नाई है काम। जब देखो तब मंगते रहत है, यही के नाते नाई आइला। हम कहिला भाई इन्हें कष्ट हुअत बा हमरे आए, तब यही के नाते नाई आइत। और ये कहबो कराने कि सरऊ हमरे घरे ना आवा करो, इन्हें कान कवन चीज से एलर्जी रहत है। जैसे हम देखत हैं तैसे ये हमरे ऊपर भड़क जात हैं, तो हम कहन का करे के जाई। कहो झिनकू बप्पा, ई का हम सुनित बाटी? का हम सुनित है? अब यार, हम तो ई नाते कहिला कि सार जब जब आवाला तो घर में अगिए लगावाला, झगड़वे लगावाला। जब मुँह खोलत है तब सारी खुराफतिये निकारत है मुँह से, और अच्छा खासा मूड रहत है तो आए झगड़ा लगाई देत है। यही नाते का हम कह दियन कि ना आवा कर। और ई थोड़ो ना कह रहेन कि हमरे घरे अइबे ना कर, आओ लेकिन टाइम से आओ, लेकिन झगड़ा लड़ाई ना लगाओ, चाय पानी पी के चला जाओ। लेकिन अब इनका आदतियो तो खराब बाय, एक नाते इन्हें मिनहा कह दिहन है। तो सुखे भइया, आज के बाद हमरो सुन लियो, तू रोज आओ हमरे घरे, और ये अगर कुछ कह दीन ना, तब इन्हें हम बताई। बनवारी भइया, देख लियो, भौजी के फरमान सुन लियो। अब आइब घरे जो उल्टा सीधा कुछ बोलेउ ना, सहियो बात बोले नाई देते तू, और तोहरे चक्कर में हम बदनाम होइ जाइत हई। राम रमौलिया, मौसी आई, मौसी आई, हाँ, मौसी आई, मौसी आई, मौसी आई, मौसी आई, अब तो मिठाई खाए के मिली, मौसी आई, मौसी आई। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, मौसी आई गई, मौसी आई गई। का रे सारे, कवन मौसी आई गई रे? तोरे बड़की अम्मा क तो कोनो बहिनियो नाई बाटी, तो कवन मौसी आई गई? हाँ, सिंगल पीस भगवान इन्हें बनाए रहिन। ते सारे तोर मजाक करे क आदत गए नाई है। कौन मौसी आई गई रे? अरे बड़के बप्पा, तुहें काव कही, ललका काकी क बहिन हुए आई गई हैं। को हो ललका, तोहरे बहिनी आवत ही, बतायो नाई बहिनी तू। नाई बड़की दीदी, अरे उ फोनवा एक दिन करे रहन ऐसे, त हम कहन बहिनी आए बाटू, तो आए जाती घूमी टहरी जाती दुई चार दस रोज कत्ती, तो वह सोचे हुइहैं, तो चली आए हुइहैं। कहाँ पहुँची है कलुआ, कहाँ पहुँची है? ललका काकी वही पिपरवा के तरा अबहीं पहुँची ही, बस आवत बाटी। वहीं अटोइया वाला उतार दिहिस, कहा थे घरा नाई जाई गड़िया, यही नाते उतार दिहिस। तो हम कहन जाई पहिले दौड़ के बताए आई। त मने तू बतावे आयो है, जाके बैग वैग उठवा नहीं लाए पावत रहे हो। अच्छा मम्मी, हम जाई थलिया लेके आई था, रुका। का रे सुखवा, ललका के बहिनिया ठीक ठाक बाय? बनवारी भइया, तोहार आदत बहुत खराब बाय। मने हम देखे बाटी का? आई तो देखी लिहौ। और चकर मकर ढेर करेउ ना, नहीं भौजी यहीं बाटी, धई के कूट दीहैं तुहैं, इहौ जानि लियो। अरे हमार दीदी, हम चली आएन, हम कहन दीदी हमार फोन करे ही, हम जाइत बाटी अपने दीदी के यहाँ, चलब एक दुइ महीना आराम से रहबे वहीं उनके लगे। बहुत अच्छा करिउ बहिनी, जौन चली आए तू। हाँ, चली आए, ठीक बा, तनी भर हमरो हाथ बटाए लेबू काम काज में। देखो, ई बड़की जीजी हुए, और वह दखिनाहा हुए, हाँ, और वह बड़े जने हुए, और सुखे भैया हुए, और ई कलुआ हुए, चीन्ह लियो सबके। नमस्ते बड़की दीदी। खुश रहो बहिनी, खुश रहो। दखिनाहा दीदी नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। और कहो, हाल चाल ठीक ठाक बाय? जीजा नमस्ते। अरे साली जी नमस्ते, नमस्ते। सुखे भैया नमस्ते। भैया नाई लागै, वनहु जीजा लागै। बहुत सही, हम्मै तो जीजा कहे, सुखे तुहैं भैया बनाए लिहिस है। बहुत खुश ना हो बनवारी भैया, जान्यो, बहुत खुश ना हो। लेकिन सुखवा चाहे जौन होए, आइटम नंबर 1 के बाय, नहीं? अरे मने हमरहू मुड़वा पर से केहू गठरिया उठरिया उतरबो कि पटक देई बैगवा वैगवा। मने लइके खड़ा हो तब से, तू धै नाहीं पावत हो। जब उतारी पाई, तब धै नाहीं दिए होई। चलो अच्छा, चलो घर में चलो, चलो पानी वानी दिए पियो हुआ और आराम कर लियो। मने हम यहाँ आराम करे आए बाटी, तू काम बताओ, चलो पानी वानी तो हम पी लेबे अब्बे। चलो काम बताओ, काम करा जाए। बैठ के हम यहाँ खाए आए बाटी कि हाथ बटावे आए बाटी? ललका तोहार बहिन तो बड़ी काम काजी बा भाई। देखो, अउते कहत ही चलो काम करो, पानी धानी नाई पियत है। अच्छा अइसन है ललका ना, अब हमरेन के चले दियो, और तोहरे बहिन आए गई ही, अब उन्हें खियाओ पियाओ, खाना वाना दियो, हाँ, आ चलो संझा के मुलाकात होई है, आए के बतुआवा जाई। ठीक बा बड़की जीजी, ठीक बा। अब अइबो कि वहीं रहबो? भूख नाई लाग बा तोहरे? नाई, नाई, आइ गेन, आइ गेन, आइ गेन। आओ जल्दी भाई, चल नाई जात बा का तोहसे? हुए चाहे जवन सुखे, आइटम बहुत टॉप बाय। तोका तो सारे भैया बनाए लिहिसु। अइसन है ना बनवारी भैया, उ जान ही नाई पाइस है, तब भैया कहि दिहिस है। ललका देखो, ललका भौजी तुरंते बताई दिही कि भैया नाई हुए, जीजा हुए, जाने हूँ। तो जान गई उ हो। लेकिन मुँहा तो तोहार सरऊ बानर से होई गए रहा, जैसे उ भैया कहिस है। अरे तोहार तो खुश होई गए रहा, तुहें जीजा कहि दिहिस है। अब सीधे चलाओ, नाहीं बे भौजी बनाए दिहे तोहार इज्जतिया पनिया। अरे कल्लू। हाँ बप्पा। अरे भैया बाबू लोग के कौनो गौनई उनई सुनाए दियो, तब कमेंट उमेंट बोला जाए। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागेलू, हो जिला टॉप लागेलू। कमरिया, ओए होए, कमरिया करेला पालाप, लालीपाप लागेलू। कमरिया करेला पालाप, लालीपाप लागेलू। वाह रे कल्लू, वाह। तो भैया बाबू, देखिए, पहला कमेंट उमा त्रिपाठी जी के तरफ से आया है, वेरी गुड सिंगर कल्लू। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का, आपने कमेंट किया, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद आप लोग का कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, मोटका दीदी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, बड़की जिज्जी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, फुलगेना कल की जोड़ी बहुत जम रही थी मटका जिज्जी, नाइस वीडियो। गोंडा से अर्चना पांडे, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, कल्लू भाई बहुत अच्छा वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, तीनों जिज्जी को हैप्पी दीपावली, कल्लू भैया को भी दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। गोंडा से अर्चना पांडे, आपकी कॉमेडी बिना देखे रह नहीं पाती हूँ। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। कादिर शेख जी ने कमेंट किया है, आज धान बेच दिए हैं, गलत किए हैं। कल्लू भैया आग लगा दिए बड़की जिज्जी से। वाह बड़की जिज्जी, गाना बहुत अच्छा गाई हैं, कूट देव अच्छे से इन्हें। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे करती है आपके कादिर शेख जी। कादिर शेख जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा किया बनवारी काका, सबके लिए गिफ्ट ले आए हैं। जिज्जी लोग साड़ी पसंद है। बहुत बहुत धन्यवाद। कल्लू को दो पैसा नहीं दोगे तो पोल खोल देगा। जाने दो, कुछ मत बोलो, दे दो दो पैसा। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे करती आपके। अति कुमार जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। दयाराम जी लुधियाना से कमेंट करते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। प्रशांत त्रिपाठी जी ने कमेंट किया है, वाह कल्लू भैया, गाना बहुत अच्छा है, बहुत बढ़िया वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। श्रुति त्रिपाठी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो, वाह कल्लू भैया, मजा आ गया। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। मंजू त्रिपाठी जी ने कमेंट किया है, हम आपका वीडियो रोज देखते हैं, बिना देखे सोते नहीं हैं। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। मोटका जिज्जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। मोहम्मद रईस जी फैजाबाद से कमेंट करते हैं, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। पुष्पा सिंह जी ने कमेंट किया है, गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। सोनू कश्यप जी ने कमेंट किया है गोंडा से, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। पुष्पा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको।